मारे पटन के तोका सरपट्टा कइ देब बे। सुन ले। चल, चल। लाद रो, लाद रो ये साला। अबे बवासीर के ऑपरेशन करा ना बे, घान में चिल्लात है। भैया, अरे जल्दी जल्दी भरा होए का, भरे रहा जल्दी से थोड़ा, संझा होए वाली है। हाँ, ठीक है। ए भैया, काम रोक दा हो, ई कावा करता हो? का भा? हम कहते भैया, केसी पूछ के कमवा लगा, तू हमें का बता दे बस। तो केसी पूछे का है एमा? अरे यार, जबरदस्ती करबे, गुंडई करबे यार तू? जबरदस्ती होबे करी। अच्छा। हम कहा तू ठीक ना हो, काम रुकवा दे तुरंत। अरे जा यार, तू ठीक होए का? हम तू ना मनबे, हम कहत ही। जा, जा। ना मनबे तू? हाँ, हाँ, जा तू। रुका, हम तोका अबहीं ही देखा। जा भाई, जा, जा, जा तू। जा। ठेले ना, इज्जत है, ठेले ना। जा, आप कहते ही ना जा। रुका, हम तोका अबहीं ही बताओ, जा। अबहीं रुका रहा ही। हाँ, जा, जा, हाँ। तू जेका लिया, लिया, जा। इज्जत से काम बंद कर दे, नहीं तो ठीक ठाक ना होए। बता दे ना भैया, अरे तू सब, हम खड़ा ही ना, भरे रहा तू बस। हाँ, एकदम अबहीं ही साथ लास्ट जाए, देखत रहा तू। अरे जा, वो देख लीन, जा, जा देखा तू। तू रुका। हाँ, जा, जा। बतावत ही हम तो। जा। ई रुका। जा, लिया आओ, जेका लिया। तू सब भर रहा भैया, डरा जिन, हम खड़ा ही। हम तोका अबहीं डरवावत है, रुका ही। तू जा बे, जा। बाहर निकाल ले तर। जा। हेलो, हाँ साहब। कौन? अरे साहब, यहाँ बलियापुर में दंगा हो गया, जल्दी आवत हो। अरे कितना बड़ा दंगा हो गया बे? अरे साहब, हो गया है, जबरदस्ती घर बना रहे, माटी निकलवा रहे हैं सर। अच्छा, अच्छा, ठीक है, अभी आ रहा हूँ। आओ सर, जल्दी। तू फिर केथा खियाँ आए गया? हम कहा था भाई, तो कहा भाई, फरुआ लाओ तो। हाँ, का कर दे? रुका, हम रुके रहा, कहाँ जा रहा? रुक जा। कहाँ? रुका दे माटी। आवा। खुदाई। खुदाई तो, खुदाई तो का। खुदाई। रुको, खुदाई, देखी थे, बुला जा। आवा। जा, आवा, तू मारा हमें। हम कहा था मारो, मारो तू। रुक जा। बताई तो का। आवा। रुक जा, रुक जा। हम कहते रुका रहा, का, हाँ। आवाज जा, ठेकेदार। बोला ला रखा तो कब से? आवत क्या है? कहाँ आवत क्या है? आवत है, फोन नंबर आवत है, समझे? हाँ। हाँ, बुलावा। रुका रहा। हाँ साहब, देखा? हाँ। ये सब जबरदस्त। बंद करो सब कुछ। वो घर मालिक कहाँ है भैया? घर मालिक बियाह शादी करावे आए का तू? घर मालिक के बिना कम हो गया? तो घर मालिक नहीं, ठेकेदार पूछो ना, ठेकेदार कहाँ है? ए, ठेकेदार के है भैया? साहब? ये नहीं है हाँ? ठेकेदार। हम कहा था ठेकेदार एहमे कौन ना? ये नहीं है साहब, रंगबाजी करता है। हैं? हमें। ई बतावा। हाँ। कैसी वो पूछा कि उसे? अरे परमिशन लीन आन तू थाना से। परमिशन के कागज दे। कागज ना है, घरे है, मोबाइल में है, टू कॉपी। मोबिल, मोबिल ना चाहिए। हाँ। कागज चाहिए। ना देख ले, इनमें दिखा देते हैं और का। लो, वो का मोबाइल देखा, इम चल। देखा, इम बा। चल, कागज दे, चल। देख लिया। अबे थोड़ी खुदवा ही। सही तो लग रहा है यार एकदम। अबे तो काम थोड़ी करो यार, रोज के ठेकेदारी एक दिन को थोड़ी है। ये सब जो राशन कार्ड दे यार। तो का पढ़ाई ना हो, तू राशन कार्ड ना हो, तो देख लिया। थाना के परमिशन हटाए। अबे हमसे भी कम पढ़ा है का तू? का बात है जी? अरे परमिशन है तो है बे, देखो मोहर लगी है इसमें। अच्छा हाँ, सही कहा था। लो। लेकिन साहब, पहले काम रुकवावा। साहब ना, मोबिल ना मोबिल, पहले इनका दोनों को ले चला, हगालात में डाल दीन जाए। कहाँ डाल देबे? हगालात में। हवालात कहाँ से नहीं आए तो वो काम के भर्ती कैली। तो हवालात, हवालात। अरे आपस में झगड़ा मत करो यार, पहले देखो मामला क्या है, यहाँ क्यों खुदाई हो रही है? साहब, जबरदस्ती करता है। जबरदस्ती? हाँ। ये तुम्हारा खेत है? जी साहब। ई जौन देखावत हा परमिशन वर्मिशन सब डुप्लीकेट हा साहेब। अरे तो मोहरिया थनवा त लगी है। अच्छा। अबे हमें बेवकूफ बनाएगा तू, हैं? अरे साहब, मैं खुद देखा हूँ किससे परमिशन लिए है। साहब जाइए, उठ के तब ऐसे ही समझा लीजिए। हाँ जाओ, थोड़ा बात करो उनसे। ए भैया, यहाँ आवा तू, ए भैया, ए, यहाँ आवा, यहाँ आवा। ऊ कहत है कितना मतलब लेबर वन के ऊ देता है? 300। दिहड़िया? हाँ, दिहड़िया। तो जैसे बिहान से आई, हम तो लगवा देबे ही। अरे तू का करबे यार, 40-45 हजार तनख्वाह लेता है, का माटी भरबे? 40 नहीं बताइए। ई वर्दिया के तो ध्यान रखा, युग बेइज्जती करबे का? 5000 मिलत नहीं, महीना के देबो नहीं करते साहब। तो चला, कौनो बात ना, हमारे दूसरी जगह साइड चले ना, तू फोन करब, चला आया, खर्चा पानी। चलो फिर हमारा नंबर ले ले और बता दे, 250 दे, लेकिन बुला ले। चला ठीक है। साहब, हम दिहाड़ी करब। तो ड्यूटी कौन करेगा बे? का करी, पैसा वैसा देते हैं? अबे, जब ऊपर से पैसा आएगा तब देंगे कि वैसे हम भी तो वैसे ड्यूटी कर रहे हैं। हाँ, बताओ तो अपनो। ए, साहब, एक मेहरारू खाए बिना मरत क्या है? हम कहते हैं साहब, पहले हमारा कमाओ, पहले या तो तुम लड़ ले जा, साहब। पहले हमारा अरे हाँ, उस पे तो ध्यान है, हट गया, हम करने कहाँ आए हैं। चलो देखो। ए ठेकेदार। हाँ। यहाँ आवा। बोला। ना। हाँ, बतावा। पहले ठंडी करा। अरे, सब कोई जाए साइड में, पब्लिक देखत ही आवे। हम तो ओका ऐसे पीछे हटा दे, अब चला ना तो एक लात के लग जाई। हाँ, तो इनका लग जाए ना। हाँ, एक लात के लग जाए। हम बात तो हमें काहे लात दे तू? ए साहब। तो मामला कुछ है नहीं साले, तू फालतू बेवकूफ बना रहे हो हम सबको, इतनी दूर से बुलाया। हाँ साहब, एक लात दे, चला। अरे हम कहते हैं साहब, हमारे खेतवा मटिया लाद लेता साहब। अरे माटी मटिया तो लग जाता, हाँ। खेत तो यहीं पे रहेगा बे, खेत कहीं जाएगा तेरा? हम मिट्टी है, मिट्टी लादने दो, खेत तो यहीं पे है, है ना? या तो मिट्टी जाए साहब, या तो हमारे लाद जाए। नहीं, तो कहाँ लाद दिया जाए, ज्यादा सही रहे। अबे साले, अभी हवा लाद में ले चलूंगा, ठंडा कर दूंगा, रात में इतने मच्छर काटेंगे वहाँ पे। हम साहब प्रतापगढ़ में केस करब। लादो इसको। समझ लिया, पर लादो इसको, इसी वक्त लादो यार। मारे पट्टन के, मारे पट्टन के तोका सरपट्टा कइ देबे। सुन ले। चल, चल। लाद रो, लाद रो ये साला। अबे बवासीर के ऑपरेशन करा ना बे, घाम में चिल्लात है। बहुत लाद दे दिया। इधर ले चल। चल, चल भाई, चल। हाँ, लादो यार इसको। चल, हाँ? अरे हवलदार पकड़ो यार, फायरिंग करो। इनका लादा, हमारा सब दिहाड़ी नहीं बना दिया था। अरे साला फालतू में बेवकूफ बना दिया यार हम सबको, चूतिया बना दिया। चल, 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 चल। हम ना जाओ सर, कहाँ से हम ना जाओ। अरे यार उठा ले यार, जाएंगे ना, उठाते ना गोड़ा पकड़ के। उठा लो। ये लादा हुई। पैसा खाया, हम ना जाओ। अरे कैसे नहीं जाएगा? हम ना जाओ। उठाओ इसको, उठा लो। ठेकेदार तुम शाम को आके मिल लेना हमसे। चलो लादो। चला गाड़ी वहाँ। अरे उठाओ। नहीं, छोड़ दो, छोड़ दो। उठाओ। ला दो गाड़ी पे। लादो, लादो।